अरे भिखारी वाला आया है, कहाँ हो सब कोई? भिखारी, भिखारी के दान वान जो, इंटरनेशनल भिखारी आवा है बहुत दूर से। कोई है घरा में है ना, इतना बड़वार आदमी है, कितने घमंड है, देखो सार, कोई उठते नहीं है, कोई घर से निकलते नहीं है। 1 घंटा से हल्ला मचाए है, ये भिखारी 1 घंटा नहीं रुका था। चलित है बाहर, ना निकलो, घमंड में चूर है। जगह देखे ना, तुम कराए लो, बहुत मस्त है। चार पांच जगह तू हमें दिखाए चुके, एको जगह नीक नहीं लागी थी। अमीर ही, दहेज तोका बहुत दी। ऐसे दी हूँ? जान लियो। अच्छा। करे को कई लियो। तो देखी। मुकेश अंबानी के बिटिया होय। हम उहू से ना करी। अब पगलाई गए हो का? अतना अमीर। हम अमीर अमीर नहीं देखी तो उनसे ना करी। बताओ, इंटरनेशनल, बताओ, भिखारी आवा इनके दरवाजे से चला गवा लौट के। अब बताओ यार, देखो, ये इतना बड़वार हो गया घमंड। ई गाड़ी के आगे रास्ता में खड़ा कर, ई नहीं जानिस कि भिखारी आवा थे इंटरनेशनल। बताओ, रास्ता में कौन कमीना के ई गाड़ी खड़ी कर दी है? उल्लू बिल्कुल चूतिया है। अरे, बताओ, अतना घमंड होएगा ओकरे? हैं? क्या हुआ? क्या बड़बड़ात है? अतनी बड़ी औकात हुई गया है कि रास्ता में गाड़ी खड़ी कर दो, हम रोज यही कहीं आई जाइत है। ये हमारे रिश्तेदार हैं, ये नहीं जान पाएंगे। हाँ, तो समझाई दियो रिश्तेदार हैं। और रास्ता में गाड़ी खड़ी कर दियो है, किधर से आइबे जाइबे? बहुत बड़ा घमंड होएगा तोहरा रुपया का, गर्मी आइ गया है, चर्बी बाढ़ी है। तू कितना कमाई है, गर्मी बाढ़ी है? तू कितना कमाए लेत हो, गाड़ी आगे रास्ता में खड़ी कर दो, ई घर केहका है? गए ना, 1 रुपया नहीं मिला है, बड़ा धनी देखात है, बिल्डिंग बनवा ली है। सरकारी नौकरी से। सरकारी नौकरी करत हो, अरे। 40,000 महीना है। हाँ, तो हम कितना कमाए थे जानत हो? हाँ, 10-20 कमा तो बाबू। 10-20 कमाई थे? अरे, पूरा गली कूचा में घूम घूम के दिन भर देखी थे, रुपया कमाई थे, और ओकरे में दिन का देख लेते, रात के डकैती करके, और 60-70 लाख रुपया कमाई लेते महीना। अरे, मंगरवा ही तो ना अपने घर चुराई थी, पकड़ जाता।